सुझाई दिया। बहुत तोहर घमंड बात। ले है, तो सात जनम तक साथ निभाया और मरे जिए कसम खवाए है वह, हम तोहार साथ। चलत हई, यही वार कुल बहार के कइ दिए। ये पतरका हमरे हिरिक के बनवायु लेहे हैं, और यही पक्का पेन के बहुत गुमान बाय। अब भाई का करी, हमरे मड़ई बाय तो हमरे न ताय बाय। और यही से चलत हई, यही कुआर हम कुल कइ दिए बहार के। ये पतरका एकदम बरी गए हैं। का इनके भतार कमात है, बहुत ज्यादा इनके घमंड होइ गए बाय। ल्या, ई वार कइ दिए थे हम बहार के। जा। ये मोटकी भतार काटी, फिर यही कूड़ा फइगिस, फिर यका हमरे यह मोहार मिला, यका और कोनो मोहार ना मिलत, और इनका कोनो जगह ना मिलत कूड़ा बटोरे का। रोज यही हमरे मोहारे के सामने कूड़ा लाए लाए कइ दियत है। जौन बाटे हमसे 1.5 बित्ता जमीनियो ज्यादा लइ लिहे बा, मड़ई छाए बा, एकदम हमरे पक्का मा छुआई गए। अरे हमार पक्कवा देख देख ना, एकरे पता नाहीं केतना एकर छाती फाटत है, हम तो जानी ना पाइत। एतना लंबा चौड़ा घर बनवाए लिहे हई, अब मोटका के खाली उहे मड़ई बाटे, मड़ई, अउ उहो, वही मत्ता बड़ा हौदा अस मोहार बाटे। अपने मोहारे में जौन बाटे, ये कूड़ा ना बहाए पउती, इनका हमरे मोहार मिलत है कूड़ा बहावे ताई। अरे मोटका, हमार मर्द तो कमात है, ऑफिस में कमात है, अउ तोहार मर्द, तोहार मर्द जौन बाटे सार एक नंबर का दरुहा है, एक नंबर का शराबी बाटे, अउ एक नंबर का छिनरा बाटे, एक नंबर का मेहरा बाटे। कहूँ कमात ना 1 रुपया, दिन भर नशेड़ी गजेड़ी कई के इधर उधर परा रहत है। हमार पक्का, ये रे मोटका, ये हमार पक्का देख देख ना तोहार गाड़ जरत है, समझियो? तोहरे कभो पक्का जुरे के नाय बा। हाँ, ई पतरकी कस गरियात बा, कस गरियात है रे? ये जौन लाइक सजाए हो, ये सजाए जौन हो, यही ताई गरियावत है। अरे, ई यही तक हमार बा पतरका, तब ये बहार के करे है। अरे। कस गरियावत है तै। तू काहे हियाँ कूड़ा फेंकत हो? तोहार वतन बड़ा मोहार बा, तू अपने में ना फेंक पाऊ। तू का हमरे इहे मोहरवा मिलत है? अरे, ज्यादा लेहे हयो, और सास ससुर के धने पे इतना तुहे घमंड बा ना, बुढ़ौन होता तब का भतार काटो बनवाए ले तू। बहुत अपने भतार चिल्लाती है। हमार मर्द कमात है, ऑफिस में काम करत है, एकर मोटकी का देख देख छाती फाटत है, छाती। एकर मर्द तो कहूँ 1 रुपया कमात है। बस, भतार काटी बोले ना। तोर भतार कमात, तोरे ताय कमात है, हमार नाय कमात तो हमरे ताय नाय कमात। और तोर पक्का बात तोरे कामे आई, हमार मड़ई बात हमरे कामे आई, ठीक बा? अरे मोटका, तबे तोहका जब जौन बा पक्का में रहे के रोजी नाय बा, तबे तू इहे मड़ई में रहबो, इहे मड़ई में बिताया हो, अब बितावत हो, और इहे बितैबो। उ हमार मड़ई ठीक बा, ये तोर पक्का जौन बा मिट्टी बा हमरे लिए। का कहू मोटका? टट्टी? अरे मोटका, करोड़ों रुपया हम यही घर में लगाए डारे है। हाँ? और तू कहत हऊ टट्टी बाटे? तू टट्टी, तहार मड़ई टट्टी, तहार मर्द टट्टी। बस भोसड़ी, आज तुहे हम गिराए दियब, तोहार टट्टी उखाड़ फेंक दियब। ई भोसड़ा चोद, या। अरे, तू एकदम मत कह दे हा। आज ओनहु मामा, तू बाहर आ, तोहर मुंह सुजाइ दियब। बला, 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 तोहर मुंह सुजाइ दियब। बहुत तोहर घमंड बात है। आज भतार काटी तोहर मुंह सुजाइ दियब हम। आज बहुत रंडिया हमका दे दिया यहाँ। मुंह सुजाइ दियब तोहर एकदम। ई का होत बा, ओका मार आज का हम मार डारब। अरे, उ मर जाए। आज का हम बिना मार डारे छोड़ब ना। अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे ना, वो मर जाए, बहुत मार दे है, ओका देख मुँह, मुँह मर जाए, करिया होई। बस हमें छोड़ दिया अब। अरे, अरे नाही मोटका, अब रहाई दिया ना। अरे राम हो, अरे मोटकाऊ दौड़ा हो, दौड़ा मोटकाऊ दौड़ा, तोर मोटकी भैंसिया हमें मार डाले बा। अरे दौड़ा। बस आ, छोड़ दे हमें। ए, उठ, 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 अब ना मारे, उठ, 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 मारे नहीं दिया अब। उठ जात है, उठ जात है। अरे मारी सवार रखी है, तो कुल फुआरी डाली सबकी। ओहो। मारी सवार हालत खस्ता हो गई। बहुत मार दियो का, का? अरे आज बस हम मार डार, बस छोड़ दिया हमें। अरे नाही मोटकाओ, पंडित जी कहे है कि सात फेरा ले है तो सात जन्म तक साथ निभाया और मरे जिए कसम खवाए है वह, हम तोहार साथ हाथ यह मेर न छोड़ पाऊ। और पंडित जी ना बताएन कि जौन बा जौन मेहरारू कहे वह हाँ, एका तो नाय बताए रहे। बहुत होइ गए मोटका सार, बहुत होइ गए। हम चलते हैं प्रधान के लगे वोट डाले, और नहीं यही है, तब तहार होलिया टाइट करिए। जा, जा बुला के लेके आवे। अब्बा देखा, आज दोनों जने का हाल होए। अरे मोटकी, ई देख प्रधान के बुलावे जात बा। ए, एक, दो, तीन, चार। ओ, पचई कहाँ बनाइन? ओ, हुआँ बना दिहिन पचई, बतावा। अब एका हमें ऑनलाइन भेजे के बा। बतावा, कह रहे इनका इकट्ठे भेजवाया, ऑनलाइन एका सरकार मांगत बा। उठाइए ना। ई पता नहीं उठाइए ना। हाँ, हेलो। हेलो। हाँ, पतरको, का बात बा? अरे प्रधान, बहुत भारी बात होइ गई बा। पहले तू घर आवा, तब बताई। अरे, कस भारी होइ गए? यहीं हम खचुला मार रहे हैं और ऑनलाइन हमका ये लेटरिन वाला भेजे के रहा। अरे प्रधान। हाँ। हाँ, हमहू जौन बाटे ऑनलाइन भेजा। ए? अरे, कैसे ऑनलाइन भेजी तुमका? अरे का बताई, हमार मोटकी ना हमका इतना मार दिहे बा ना, हमार गलो अलो मार के फुला दिहे बाटे। वही खींच के भेजा ऑनलाइन। रे राम, रे राम, अरे का बताई, ई पतरकी जौन बा ना, जब से पक्का बनवा लिहिस, तब से एक नहीं एक, एक नहीं एक तूफान मचान रहत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, आवत है, आवत है, देखी थी। एक प्रधानी का आबा ससुर एकदम जान ला जीव के जंजाल बा। अब बतावा, हम एक ऑनलाइन भेजे के रहा, वो कहा थी हमरे हियाँ आवा ऑनलाइन करा। अब दोनों जनी हम लागत छोटका बड़का लड़त ही। आ एक बिता खातिर, डेढ़ बिता खातिर इनके हियाँ बवाल हुअत रहत है। चली देखी का हुअत। प्रधान के लगे फोन कइ दिहन। अब्बे देखा दोनों जने के साथे काव करी था। अब्बे दोनों जने के ना घरे से उठवा दे। का हो? जय राम जी की। जय राम, जय राम। का बता, का हो गया? प्रधान देखा तो हमार गलवा लो मार के फुला दी सी मोटकी हमार जेठनिया। अरे त का भाई, पहले एका बतौबू? रोज यही कूड़ा हमरे मोहारिन के सामने लावत है। आज बोल दिया त हमरा मरबो किहिस, गरियाइबो किहिस खूब। हाँ। हमरे डेढ़ बित्ता लऊ लिहे बाटे। हम इन बेजहियो है ये भाई। अरे पतरका, का डेढ़ बित्ता तोहरे में ले लीस? अरे प्रधान, ई तो का कहत है? अरे, हम यही जमीनिया के बतिया करत है, जमीनिया का है। हाँ प्रधान, देखत है हमरे साथे बहुत गलत करे बा, अब तू ही कुछ करा। बस पतरको, तोहरे गलती हुए, तू जब से पक्का बनवाए लिहू, एक न एक तूफान मचाए रहा तू। तू प्रधान वही मोटकिन वाली करत है। अरे मोटकिन वाली ना करब पतरको, तोहरो वाली करब। अरे प्रधान, अब तू कुछ ना कर पइबा, तू इहे मोटकी वाली करा। अरे जब हम ना कर पाउब ना, तू जा एक काम करा। हाँ। ऑनलाइन अब तू रिपोर्ट करा, हम कुछ ना करब अब। Online report? हाँ। तोहरे होते हुए हम जाई ऑनलाइन रिपोर्ट करी? तो प्रधान सुन ला। हैं? अब तू ऑनलाइन हो जाएगा। हैं? अब तू ऑनलाइन वोट मांगे हमसे। अब तू का ऑफलाइन वोट यही मोटका मोटकी नहीं है। अब तू हमसे ऑनलाइन वोट पाइबा। जात हई, जात हई पुलिस थाने। जा, जा, हम तुमसे न बतिया पाउब। देखे प्रधान। अरे, हम तो देखते ही हरामजादी बहुत पाजी बा। देखत है, इनका ऐसे जबान चलत है। भैया, हम तो सबके बीच में जौन बा, फैसला कर ना पाउब। अब बतावा, हम जौन बा गरीब है, तो हम बनिन ताए तो है। वो तो हइये बा। हम क्यों पक्का मांगत है? नहीं। अब बताओ, हमरे मड़ई बा, हम बाहर के कहाँ करी? और कहाँ बा डेढ़ बित्ता ले ले हो। अब का जनी, तू ले आ, चला, कोई ले आई। चला, जौन हम तो सबका फैसला ना कर पाउब। जा, वे थाना रिपोर्ट करे आपन। ए, सुनो। का भाई? अरे, तुहू बहुत गलत काम किहू, जौन बा के मारे हू, गलवा वाला सूझ या बे पे हम देखत हई, करिया होई ग बा। ऐसा ना करे के चाही तुम्हें। अपना त घरे रहते नाई, दारू गांजा पिए मस्त रहत है, उ सुबेरवा से कर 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 गरियावत बा उल्टा सीधा, और तुहू के नसियड़ी गंजेड़ी बनावत बा। अरे, तो हम देखत हई, वह हुए जौन बा कुल कूड़ा लइ जाए, ओकरे मोहारे कइ दे, तू बोले ना। अच्छा, वही कुआर से बोलत है अबहीं। अब उ गए थाने, अब पुलिस आई है, तोहरा लई है और वहू से लई है। ई काव कहत है? अरे यार, उपावा और का? काव करी? उ हरदम करकराए, आवे दिया। आवे दिया, ई तो हइये हऊ आवे दिया। जब धना जाए तो हमार जाए, तोहार जाए। चल सही थाने। अब्बा प्रधानो खटिया खड़ी कर देब, एनहू दोनों जने खटिया खड़ी कर देब हम। अरे राम हो, ई माने ना। बतावा, जौन बा मोटकी और जौन बा उनके आदमी मान ले हमरे फेवर में है, वो तो वोट देइहैं, लेकिन पतरकी गड़बड़ाई जाए, वोट मिले ना, जाई ओका कौनो मेर से मना के लेके आई। अरे हे पतरका, अरे रुक जा, आई गए, रुक जा। अरे काहे इतना बवाल मचाए है भाई? अरे प्रधान, देखते हैं कुल। अरे कुल तो देखते हैं ही, लेकिन अब काव करी वह हम, जौन बा। का हुआ प्रधान? पतरकी ले भैया, नहीं आएगी। देखा था, तोहार भौजी हमार खून खून का करिया कर दिए। काहे, का हो? बहुत मारी हमका तोहरे जाए बाद। मोहारे सामने रोज कूड़ा लाए लाए फेंका थी। हाँ, उनकर गंदी आदत तो बा। हम जात हई थाने, उनके दोनों जन का जौन बा, हम बिना जेल के हवा खवाए दे, चैन ना बा हमें। अरे सुन, यस कुल ना करा। जानत हो, हमें हगाए से चाहे हमार महतारी हैं, जौन बा, बस ना करू। तू उहे लइके तू ढोआ। ओ प्रधान, बड़ी बेइज्जती होए ना। हाँ, पतरका, छोड़ा जाए, जाए, परिवार में हुअत रहत नहीं भाई। हम ना जाए देब। हम जाए ना देबे। हमें कितना मारे हैं। अरे हमार बतिया मनबो। अरे चला, वो कुछ न करी, हम दर दवाई करवा दिए तोहार। समझू? अब चला। परिवार के मामला हुआ, जनती नहीं है। अब हुअत रहा जो देवरान जेठान में टुन फुन। हाँ प्रधान, उ सब तो ठीक बा, लेकिन ये एका का करी, एका है, इतना गोरा चेहरा बाटे, एका मारिस काला कइ दिहिस, एका हम का करी? अरे देखा पतरको, घबरा ना, हम एका ताई ना, हाँ। एक ठी क्रीम आवत है, क्रीम? अब ओका मंगाई दिए, हाँ। ओका कहते मेला लाइट। हाँ। अरे प्रधान, ई का कहत है? मेला लाइट, हाँ। मेला लाइट, 4 दिन लगाई तो को हो जाई निकोला मोस। तू ना प्रधान, तू और आगे में घी छिड़कत है, तू कम ना है, तू चापलूसिया में रहत है। अरे नहीं पतरको, ऐसा ना कहा। अब देखा भाई, परिवार हुए, झगड़ा टंटा लाग रहा, चला छोड़ा, रिपोर्ट उपोर्ट करे ना जा, रह जा। यही समाप्त कर दिया। तू चला। हम डांट दिए उनका, दोनों प्राणी का। ठीक बा, हाँ। दोनों जने कहत है तो मान जात है, हाँ। लेकिन अब की कुछ टुन्न फुन्न कहिस ना तो खैर नाय बाटे। हाँ, हाँ, ठीक बा, हम मोटकऊ जाए के जौन बा उनका समझाए दिए, वो डांट दिए, हाँ, झगड़ा ना करिए। थोड़ा डांट दिया। बतावा, ये तोहरे जौन बा 1.5 बिता उनका देह है ना? हाँ। हाँ। बतावा, 1.5 बिता जमीनिया देह है, और उल्ट के ले जाए कूड़ा हुआ कह दिए, हाँ। कूड़ा मोहरे के सामने कह दिए, पक्का के सामने तो अच्छा ना लागे, ये तो बात सही बा। यह बतिया जो मोटकी के समनवा कह दिए होते तो ना ठीक रहा है। आहे चापलूसी बतिया है। अरे हाँ, पतरको, लेकिन अब का करी, हम दोनों जने के देखे के रहत ना। दोनों जने के देखे के रहत ना, एक ओरिया सटवा कट जाए। हाँ, ये बतिया रही, हाँ, ये बतिया रही। चला, समझू बात? हाँ, गड़िया ले ला। ठीक बा। अच्छा, हम जाई? हाँ, जा। हाँ, जात है। ठीक बा। जात है।